तू पीछे देखो, पीछे, पीछे तो देखो। का हो काका? का भैया? का करता है ई? भैया, गांठ फोरत ही। क्या बात है सर? कहो राजू, 5-6 बीघा तू खुड़बोया, गांठ हमरे में फोरता है। बात तो सही है। भैया, 5-6 बीघा बोए ही, सही है, लेकिन उनमें भैया 25 टाली हम अंदाजे है, हम मिल मिला दी थे, अगर अपने में चूहो भाई कम हो जाए। कहो राजू, तू बोए हा मिल मिला दे बदे, अब हम तीने बेसाई है बोए ही, सोचे है छह सात करा होइ जाए, गुड़े उड़े के, तू एका पेल खतम कर देबा राजू। अकेल अपने बटबा ना किहे राजू, चार जने का और लिया तू चूहत है, मरबा हमार नाश कर देबे। बात तो सही है। अरे भैया, गांठ फोरे के रहा, हमके चली तोहरे वाले में फोर देई। क्या बात है सर? और अपने में गांठिए न फूटत, कम हो गया ना। ये बड़ी अच्छी बात कही यार। अरे राजू, बुढ़ा गया, तोहरे शर्म आवे चाही राजू। धीरे धीरे बुढ़ा जाता है, 50 साल पार कर जाता है, तोहरे राजू रज के शर्म ना लागत है। अकेला हुए चार ठे लड़के लिया के आ गया है। बात तो सही है। कहो राजू, हमरे बियाह पर अब दू दू ठे, हम मटमंगरा बदे का बोए और हम कबो हमें देखे आओ खुड़बोवत। बात तो सही है। सोचे रहे देसी गुड़ मटमंगरा में बांटब। क्या बात है सर? क्या राजू, चला एरुआ पानी में निकुरुआ रगड़ के मर जे राजू। चला। तोरे शर्म ना बुढ़ाई जाए, तू चोरी करता है। कहाँ जाता है ये ले जाए? का करब एका? ले डार लिए ये। जा। यह राजू बुढ़ाई जाए, तोरे शर्म ना लागत है। सरऊ लम्बा कुर्ता झार के आई हन, बोए हन, इतना सरऊ अपने में ना चुपियावत हन, ये तीन बेसम हमरे चुहत हन, बढ़िया बड़का बड़ बनाई सार। अरे मोरे राम हो, सरवे नंद पेले नाश कइ देहन कुल उखुड़िए हमार। अब का बताई, अब इतनी दूर घरे से हम बोझ पछतात ही। अरे मोरे राम हो, या सारे।